ए नकखोदना। हाँ, करिखोदना। देखात है दू जने यार। अरे रुक, चप्पल पहरे दे हमको। हाँ, पहन, पहन, पहन। अब चखना जुगाड़ होइ जाए, जाने? वाह, वाह। हाँ, रुक। अरे, यहीं रुक। और सुन, ये का लुकवाए रहे, सारे पिया ना। हाँ, तू साले पिया ना, बहुत मारा। चखना के जुगाड़ में जात है, चखना लेके। एक नंबर तंजे दे जाई पाई। हाँ, अरे, मिले। हाँ। पहले हमरे सबका चखनवा त लावे देबा। हाँ, इतना ही क्या हो, तंजे नंबर डाल पाई। धीरे, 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 धीरे। ए, रुका दादा, रुका। दादा, कहाँ बा भैया, कहाँ बा? कहाँ बहिरिया ने आओ? कहाँ बा भैया? अरे, कहाँ जा? कवन मतलब बा? ए, दादा, तनी हियाँ आवा। का बा? कैसो दादा, बहुत ठीक ठाक लगत है। का बेकार लागी का? अरे दादा, बात समझा करा। ए भैया, ई कुल का करत बा? दादा, दादा गुर्राना। भैया। तो कुछ नहीं है। हाँ दादा, कहाँ जात है, ई बतावा। सब बहुत दुख मुसीबत में है। दुख में है? हाँ, बहुत दुख मुसीबत में है। हाँ। और कुछ ऐसा हमरे सबके साथे न करा भैया, है ना? और कितना समय गुजारे के पड़े, अरे हाँ, बे, लखत है। थैले में न रहे, का लखत है? तो कहाँ से नहीं हमरे सबके पेट भरे? ए दादा। यस बा दादा ना, एक मिनट रुका। देखा का ले है? भैया, ए दादा। का रहा जब भैया, हमन खाना पीना बा भैया। अरे, अरे, मोर भैया। अरे भैया, अरे भैया, खाना वाना बा। अरे रहा दे भैया। रहा दे, रहा दे भैया। अरे रहा दे भैया। अरे भैया। अरे रहा दे भैया। अरे, अब भाई होश नहीं। होश नहीं भाई। चल, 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 चल। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान। भैया। हाँ भैया। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। भैया। हाँ भैया। खानो पीनो ना अपने सबके पास रह गए। अरे ससुरा, कुल लइके भाग गए, का करबा? खाना पीना अपने सबके पास कुछ पहना गए। कुछ ना भैया। वो औरत का बचनो दे दे है, हाँ? कैसे मुँह दिखावे खोए ओका, हाँ? कैसे, कैसे करा जाए भैया, का बताई, ससुरा गजब। चला, चले, अरे तो है, अब तो वचन दे दे है, बिना उसका ससुर का हेरे अब लौटे के ना होए। हाँ भैया। चला भैया। चला। बहुत अंदर आई गए, बहुत अंदर आई गए, रुक जाओ। ये, देखिए गुलाब बाड़ी है, बताए क्या? अरे भैया, बहुत बड़ी गुलाब बाड़ी है। ये सुना, यहाँ आवा देखा। अरे अभी ये बे खाना वाना लाए बा। खाना बा। चिखना जुगाड़ होई। होई गया ना? अपने सबका काम चल गया। तैं पीबी कि नहीं? हम ये तंजा था। तंजा नहीं लगे पिया। सारे कंठी पहिन ले है, इतनी बड़ी न पीबा। अरे, ई कंठिया जाना क्या? अयोध्या वाला वो हनुमान गई पैसा है। हाँ। हाँ। तो तब ना पीबा तू? तू पीबा ना, ना? तंजा पिया। तंजा का? तब लावा हमरे सोना पर हनुमान गई पर जाई भैया। लाओ, लाओ, जल्दी लाओ, चिखना खाई बा। लाओ, लाओ। चिखनवा लावा निकारी पहले, रोटी धरे है यार। ये बहुत बढ़िया चीज बा, खाना बहुत दाना बढ़िया। कुल। ला, ला, ला। अरे, पैसा मुंह में। कहाँ तार कंठी ले बा, तो ये बा। बहुत टाइट बा यार। अरे सुन, जवन, टाइट बा, ए, सुन, सुन भी। अब अंदर पिया जाए। सुन, जवन अकवा बुढ़वा रहा ना था, हाँ। साथ छोड़ते ही नहीं रहा। अरे, ओकर मार के औलाद भी नहीं है। मार ठूसा, मार ठूसा। अरे हाँ। मार ठूसा, मार ठूसा, मार के उड़ाए दे। हाँ, अरे, तब तो बहुत बढ़िया काम किए बहादुर। हाँ? खाना ले, खाना, खाना। खाना, चिकन। मजा आ गया। मजा आ गया। बुढ़ऊ ना, लेता आता, लेता आता। अरे, हाँ? अरे, पूरा। यूं, यूं। अब मैं ये लखा, यूं, यूं। हाँ, ये तो मैं क्या? हाँ, लेकिन अगर हमरे खजुआत न हुअत। अगर हमरे न खजुआत हुअत, तो वही बात। हाँ। स्थापित करा। लठियावा तो घूम के खूब। हाँ, खूब घूम के होता, मजा आई। हाँ। माल बढ़िया मिल गया। माल बढ़िया मिल गया। भैया, ये बड़ा चला, आधा, आधा, हम कितना आधा। भाई। तो हार ना हुए। तू हार ना हुए, धैला ओका, धैला, चला, चला। चल, आओ, आ जाओ भैया, चल, चल। तू हमें थामा, हाँ। हम तुम्हें थामे। रुक, रुक। उठ, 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 चट्टे को उठा। अरे भाई, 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 उठ, उठ। ठीक, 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 गिरा न दिया। हाँ, ओका ले ले। चखनवा, चखनवा ले ले। चखनवा ले, चल। कहीं पे झगड़ा, कहीं पे दंगा, नाच रहा नर होकर नंगा। छल और कपट के हाथों अपना बेच रहा ईमान। कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। का भैया, हमरे रोज रोज टहरा करत। हमरे सब तो ऐसे परेशान है, का करे परेशान करते आप भैया, हमरे सब का है भैया, हमारे सब का परेशान करत है। देखिए, हमार लड़का हैरान बा भैया, वही खोज में है, और काहे हमका परेशान करते हैं भैया, जाए दे। हे भैया, हे, सुना, अरे बेचारे ये खुदे परेशान देखाते, देखता पता न कहाँ से आवत है, इतना परेशान है, और तोहरे सब इनके बीच में काहे परेशान करता है? इतना करा बाबू, मारा, मारा फिरत है ये हथवार, ये बेचारे कहाँ जात है, का करते है, कौने परेशानी में जात है, इस बीच में केहू को रोके ना चाहिए। अच्छा भैया, हाँ, जा तो सब अपने अपने घरे, इनका जाए जाए, अपन काम करें। हमार एक सवाल बा, एक ही लड़का 10 साल से गायब बा हमरे पड़ोसी के, अच्छा। और उनके केउ बा ना, खाली औरत है। और शादी भा है, शादी भये के बाद से न जानी का दोनों प्राणी में होइ गए कि वो लड़का तब से परदेस चला गए और 10 साल होइ गए लौट के ना आए। और वो औरत तब से खेती बाड़ी, घर दुआर कुल आपन नात रिश्तेदार सवाचत बा। हाँ, तो एक रोज आए के वो कहे लाग वो औरत कि जौन बाटे ऐसे ऐसे हमें परेशानी बाटे, आपके ऊपर भगवान बहुत कृपा करिहें, बहुत आपका आशीर्वाद मिले हमार, और हमरे आदमी कहाँ लाए द्या। अच्छा। आज 8 महीना होइ गए हमरे सबका। खाना पीना लेहे रहन, उहो छीन उठा, रुपया पैसा लेहे रहन, उहो छीन उठा। कैसो कैसो वही लड़का के तलाश में हई, और जहाँ जात हई तहाँ देखत हई, कहूँ झगड़ा लड़ाई होत बा, कहूँ मारपीट होत बा। हम यह भगवान से विनती करते हैं ठीक बा, तो सब भैया बहुत बढ़िया काम करते हैं, और तो सबका भगवान सफल करें। जा, जो इतनी बड़ी परेशानी बा, जा हेरा भैया। अच्छा भैया। हाँ, ठीक है, राम राम भैया, राम राम। The next day. हाँ, मैं खुदन का। हम ही कहा थी, हाँ। समनवा लूट लीन गए बा। हाँ। वो के सारे गेहूं दाई दीन गए बा। हाँ। और बॉस पे यार अगोरा तुहे, बॉस से मिल लीन जाए। अरे बॉस पे चला। चला। हाँ, चला। चला। कहो। हाँ। का बताओ? यस बा, एका पठे दी पहले। हाँ। बॉस के जाए हेरे। हाँ, कहाँ है? नहीं, बॉस को कोनो बिल में हला हुई है। हाँ, ए छोटुआ। तै जाओ, बॉस का हियर। यही? हाँ, देखा कहाँ है? जा, जा। ये तो यार बुढ़वन का मार के लूटा माल बढ़िया। बुढ़वा तो अकवा देते ही ना रहा। जबरदस्ती छोड़ा रहे मार। धरन दो ठे भन्न भन्न ना। उहे तो चाहत रहा। हाँ। लेकिन बुढ़वा यार बड़ा तौगड़ बा यार, बड़ी ताकत रही ओकरे। अरे ताकत तो रहबे की सारे का। जान ला दिमाग डिस्टर्ब कर दी। दिमाग खराब कर दी, लेकिन हमरो दिमाग चढ़ी रही ना। रहबे ना किन चखना होगा ना। हैं? वो चखना तो यार कमो रहा अपने सबका। मेन कमो कैसे? अब बॉस के लगे पहुंचा जा। हाँ। बॉस का कहती? का लाया? कि सारे लाया का? तो? खाली एक खाली बोतल? हाँ, बिगड़ जाते। अब इतना बड़ा झोरा बा। हाँ। एमा मालो बा। मालो बा। नगदो बा। तो बढ़िया हाँ, चला। चल, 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 दोनों जल्दी से, चल, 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 चल। बिहान एकर कटाई करावे के बा। और सेठ जी हमरे कहिन कि एका जौन बा देख लिया, कहाँ गिरा बा, कहाँ काव बा। और बस। हाँ। एक काम कर, सब आ गया है। के सब आ गया बा? अरे वही मनई साहब, मुझे फरमाओ आई। और ये कुल का तू पहिरे है? ये मलबा हमारे कंठी दे दिए भाई। कंठी दे दे बा? हाँ। कस कंठिया? कहीं ताना बोया, दारू वारू ना पिया। हाँ। और चला जा हनुमान दही पर वही पूजा पाठ किया। तो मेहररुओ से कंठी ले लिया तू। हाँ, सबसे कंठी यही अरे है। सारे तब वो केहू के साथे भाग गए, तब का भाग करबी रे? जाएगा, लेकिन हम दुकान बनाई दिया, कितना है? दूसरे के मेहरारू ना देखते। नहीं, बिल्कुल नहीं समझी। अबे, इतना सुंदर मुन्ना तोर मेहरारू बा, और तो ओका छोड़ के सारे जौन बा कंठी ले ले। नहीं, तो ऐसन बात बा ना। हाँ। अब हनुमान जी जाब, वहीं पैसा वैसा बाँटब, वहीं कोई माया अदाऊ बापन, वहीं से आए, थोड़ा बच्ची दाना दे, वही खाब। सधुआ जाबी रे। हाँ, अब सधुआ जाब। तो मेहररुआ तोड़ के देते। अब केते मन का वो देते दे दुआ दे दिए ही, तब तक केत भाई, हाँ। अब हम सधुआ जाब। तब सारे जब मौका पाउब हम तो वहीं अब रात गुजारब। हाँ, तो मुनके सब आए हैं, मुनके सबके क्या मिला तो? और ई नखोदना, गणखोदना कहाँ गई? कोई नखोदना, दखोदना बैठाए ही वही। बुलाओ का। ए नखोदना, या, या दोनों में आ। आवत है, आवत है, आवत है, रुक जाओ। रुक जाओ, आ गए। वही बुलावत है। हाँ। अरे, इतना बड़ा कुआं। ओए, कूद। बैग मार, कूद धन से। अरे नहीं क्या? ये तोड़ दिया। अरे नहीं क्या? चला, कहाँ रहा थे बौसो अब एक ताले वाले में? अरे तो फार्म हाउस तो है अपने, वहीं चला। बॉस। हाँ, हाँ। ए बॉस। हाँ, आ गए ना मेरे सब। बॉस देखा। ओहो नखदनू। हाँ बॉस। नखदनू। हाँ। बस। का ला है? बहुत माल ला है। माल ला है, हाँ। असली माल। अगर आज न लाए होत्या, तो तोरे सबका अपने गैंग से पहले बॉस को माल दिखाओ। अरे बॉस, ये देखो, इसका गोहूँ दाया। यही तो कब से इंतजार करते हैं ना हम। इसका गोहूँ दाया, ये लेके आया। चिखना नहीं लाया। कौनो बात नहीं ना, बिना चिखने के मार दिया, हमें पानी वानी ना लगे। नहीं, चिखना नहीं। चिखना ताई ना। अरे, सॉरी। अरे, बात सही है। समझ गए हो? अरे, समझ गए हो, बॉस ने? सर, ऐसा है, दो बुड्ढे आ रहे थे, ठीक है, उनको सबको मार के सारे यहाँ माल ले आया। तो माल बहुत देखात बा बे। ये नगद भी है। नगद है और प्लस चिखना है। चिखना भी है। अच्छा, ठीक बा। आइए बॉस। ओए बैठा, हम तनकी ये फार्म हाउस जौन बा, घूमत टहरत रहन, देखत हई कि बिहान एका मशीन लगवाए कटवावे के बा। बॉस, हाँ। एक काम बा। हम आमे तो लेकिन पिए है तोहरे सब। बॉस, ये पी है। ओ। हम ना पिए। ये नहीं पीन। सही बताया, तब के कहत रहे हनुमान गढ़ी जाब, वह सधुआब हम। हाँ, बस। हाँ, हनुमान गढ़ी जाब हम सधुआब। क्या कहे? झूठे हम ना पिए, इनते दोनों जने बहुत आई ना, और इनते दोनों जने पिए हुई हैं। नहीं बॉस, हम नहीं पिया हूँ, मैं झूठ नहीं बोलूंगा। हाँ, हम लोग नहीं पिए हैं। अच्छा, चलो बैठा फिर। बॉस, लाओ एक थैली। हाँ, धैला, चलो पहले सट्टा हुआ, एक एक घूंट मारा जाए। ठीक, ठीक, चलो, बॉस, चलो। हाँ, चलो, चलो, हम आओ, चलो। चाटा ना जिभिया ला, ही आवा। चल हुआ। आओ करी यार, देखे के बाद लालिच लाग गए। यही ताय रखे है तोहरे सबका। हाँ, चला, चला तू चला। सधुआई है, ससुरी है, मेहरारू इतना नीक छोड़ के सधुआई है। इतना गोली तोहरे गाड़ी के मार दी, अब सारे बीनत बीनत थक जाबा तू। सधुआई है, ससुरी है, जौन बा इतना सुंदर मुन्ना सब मेहरारू छोड़ के सधुआ चला है। चला बिछावा। हाँ। बैठा भाई। ठीक बा। अरे बिछाओ रे, बिछा, बिछा पहले। बॉस बिछाए है, बैठो। पत्ता लागे वो। हाँ। तो वही लागे, हाँ, एक घूंट वो चले। बॉस, पत्तवा ही हम रखे रहे हो। अरे क्या चाहिए, दे दी। अरे तो मिले चाहिए क्या बा? मेरे काय काय ये झोरम डाल दिन देखत है। अरे भाई, टाइम हो गया, जो होता पैसा। दे दी निकाल। हाँ, निकाल दिन वह गए। चुप रहा, कितना लगावत है? बॉस, लियो। कम से कम एक घूंट तो लेंगे स्टार्टिंग में। लगाओ, हाँ, उल्टा सीधा बहुत बढ़िया माल ला है। अरे बॉस, पूछा नहीं है माल। कितना लगावत है? कितना सट्टा लगावत है? ये हमार जितना बा, हाँ, वो के 1% हमरे दू जने का। हाँ। तो तोहार? हमार दो हाथ। दो हाथ। दो हाथ। हाँ, दो हाथ। कै नंबर? 1 नंबर। पाँच? 3 नंबर। पाँच? 5 नंबर। 5 नंबर। बॉस, हमरे नशा होइ गया। 5 नंबर। आइए, हम जीत गए। पाँच? 1 नंबर? 1 नंबर। 10 नंबर, हार गए। तुम हार ही गए। 5 नंबर। हमार 5 नंबर हमार बॉस यार। 5 नंबर या बाले। आइए। बॉस, हमार 5 नंबर। 7 नंबर। बेईमानी कर। हार गया। बेईमानी कइ लिहिन, पत्ता बदल दिहिन भाई। गोरा हमार। अब ये हमें का हुआ? जब हार गया है थोड़ा। बस पहले सुन तो ले। ना, कुछ ना है, हम कुछ सुनी तो ना है। यार नशा होइ गया। नशा हमरो होइ गया। झोला छोड़ा। हमारा कुछ कुछ नशा हो एक मिनट, बॉस। कुछ ना, झोला छोड़ा। तोहरे मके आधा, बॉस। बॉस। अभी झोला हमार। बॉस, बॉस। इतना ना हुई। इनके कंठी लगा ला। हाँ? इनके कंठी लगा ला। कंठी। इतना ना हुई फेंटा। तोहरे मेहरारू कंठी लगत बा। कै नंबर? बोला। नंबर बोला। ला। हमार नंबर 3 है। 3 ले। बॉस हो। कै नंबर? 3 नंबर। पहले तो रहे। 10 नंबर। 10 नंबर। कंठी हमार। हाँ, ठीक है। बॉस, बॉस, एका पहिरबा? पहिर ले। बॉस। ये ई का के? अरे ठीक बा ना, इहो बॉस। पहिरे रहा था ना। गटई ना पहिरे के बा हमें। हाँ। ये का तो मेहरारू मिले वही दे दिए, यहाँ जौन बा हम कंठी एके लटकावे चला। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत बेईमानी करते हैं, बहुत बेईमानी करते हैं। बेईमानी बहुत करते हैं। ले, एक घूंट और मारा। अब हम ना मारब बॉस। लेते हैं मारा। हम ना मारब, हमें नशा होइ गया। ना मारब। तो ई बोतल हमार। अरे बॉस, बड़ी महंग बोतल बा। हाँ, तो अब कहन तो पिए खोए पिया ना, ई बोतल हमार। अभी हमें क्यों कुछ नहीं पउबा। बॉस, बॉस, हमारा बाकी है, मैं अपना लगा रहा हूँ कपड़ा। हमें तो लागत बा भैया। हाँ। बहुत हेरत हेरत आज कै महीना होइ गए, 9-10 महीना लागे जात बा, हाँ? 10वाँ महीना लागे जात बा और लागत नाय बा कि मिलिहैं। शहर तो हेर लेन के, लेकिन अब देहात में चल के पता लगावा जाए। अरे, ऐसा बात ना, जब हेरे बहरिया इन गवा का है, हाँ, हाँ। तो बिना हेरे ना चला जाए, चाहे कुछ भी हुए, चाहे जवन हुए, हाँ। बिना हेरे ना चला जाए। हाँ। हाँ। वह तो हम अब तो सोचत है कि चाहे आपन देहात एरिया में हेरे जात बा। हाँ। अब शहर मा से चल आया। अब तै का लगावत है? बॉस, हमरे लगे तो अरे है। सारे, ई कैसे होइ गए रे तोर? अरे बॉस, का बताई ना। हाँ। जल्दी जल्दी में ना। हाँ, हाँ। इनका वाला हम पहिन ली। ओ, गलखद्दन वाला नखद्दन पहिन ली। अब हमारा वाला पहिने, अब देखा, हमरो वाला कह देबा का हमरे कपड़वा में। ये हमरो फाड़ डारी है बॉस, बहुत मारत है। साला ये अंगुली करत करत ये मेर फाड़ डारे बा। हाँ, हाँ, बॉस। बॉस, एक बात बा। अरे, अब वहाँ में फाड़ डारा था रे, हरदम तोहार गड़िए खजुआत है। बॉस, ये हमका आधा दे दिया, बुढ़वा मार के लूटे। कैसे, कैसे, ये चला कहूँ। ये बे, ये। ये दादा। वही बुढ़वा हुए, जो लोग लूटा। हाँ, हाँ, हाँ। ये नहीं हुआ भैया, ये नहीं हुआ, ये नहीं हुआ। नाक वैसे बताए रही। हाँ, वो नहीं। का हो, दादा, का? गोरा रंग में नहीं है। ये नहीं हुआ भाई, का देखत है? का दोनों जने बरबरात है हमें? भैया, ये देखत है हाँ। कि तोहार घर कहाँ हुआ, कौन गाँव हुआ, कौन जिला हुआ? अरे, ई तोहरे सबसे का मतलब बा यार? नहीं, मतलब बा, बतावा तो। हम का करे तुहें बताई दी? का तोहार दुश्मन ना होए भैया, बतावा। अरे, बताए हम का करे दी भाई, हम ना समझे। नहीं, बतावा, बतावा करे। कौन गाँव है? हे भगवान, नीक पाछे पड़ गया यार। कौन गाँव है? एका धरा भैया। हाँ, एका धरा। अरे, वो हमार पासा हो का हम हाँ, हाँ, मिले, तोहार कुल मिले, तोहरे कुल यार, लेकिन बतावा। तोहरे सब कहाँ से आवत है, ई बताओ। हमरे सब आवत है बिनजाने पुरवा से। बिनजाने पुरवा से? हाँ। अरे, वही हमार घरो बा। ये क्या भैया, कहा तो ना नहीं हुआ। नहीं हुआ। ये का बा? के या होई, हम तो तोहरे सब बतावा भैया, तोहरे बाप महतारी ना है ना, खतम होइ गए ना? हाँ। और मलकिन का तू अकेला घरे छोड़ के आया है कि ना? अरे यार, हम तो भुलाइ गए मलकिन के जौन बा, उनका तो वादा कइके आए रहन कि आओ, तो तोहरे सब कैसे हमरे मलकिन के तो जाना? तू काहे ना 10-10 साल बीत गए अपने घरे वापिस गया, चलबा कि ना चलबा? अरे अब यही में बाज गया ही जौन बा मालिक हमरे हमें ई कुल के मालिक बनाए दे हैं। अब एका छोड़ के कैसे जाई? एक देखत है, अब बिहान मशीन लाओ, गेहूं कटवावे के बा हमें। तो घरे तो तुहें चले के परे, चाहे जैसे। घरे तो न जाब। न जाबा? नाही, अब जब छोड़ दिहन तो छोड़ दिहन जो। हमरे सब प्रण कइ लेहे है, ओसे वचन दे देहे है, एक दफे तुहें लइके चलबे करब, और चाहे जवन करे के परे करी ताई। देखा दादा, हमार रास्ता दूसर होई बा। हम जौन बा, ये कुल का घरे है भैया? ये भैया, ई कुल दिया काई। ओहो भैया। हाँ। आज 10-10 साल से तू घर छोड़े होइ गए, आखिर यह कुल करत है? बस यही के सहारे जिंदा है ये। यही के सहारे जिंदा है? बिल्कुल। नहीं, तब तुहे इनका काम खतम कर दिया ये। दादा, तू बहुत गलत काम किया। एका कुल तू कहाँ पाया है? एका कुल? हाँ। एका कुल हमार न आई। हाँ। हमरे तीन साथी और है। अच्छा। वही लाइके एका कुल हमें दियत, हम कहूँ जाइत ना है, हम उनके बॉस होई। देखत है, ये कपड़ा लत्ता हमरे सबके हुआ है। और यह चोरे चंडाले के साथ तू पकड़े है यार। अच्छा, तबे वनहन कहत रहे, वो नहीं सहारे हमका, हाँ, रहिया में लूट। तोहरन दुई जने रहे का? हाँ भैया, हमारे सबका लूट लूट लाए सर। अच्छा, तो एक काम करा, अपन एका कुल ले ले, अब जाते हैं। नहीं, चले के परे। चलब गली तो ना। गली लूटा मारा गए, ई 10वाँ महीना हुआ तुहे हेरत। हाँ। हाँ, चले के परे। तो चले के परे, बिना चले छुट्टी बाय ना। देखा दादा, जबरदस्ती न करा, हम चली न पाउब। और अपन ई जंजाल छोड़ के जाब ना, नहीं न जाब। जाब तो ना। सोझे चलबा, अब टेढ़े चलबा? चलबा कि ना, बताइ जा। चलबा कि ना चलबा? नहीं, चलबा कि ना? एका कुल फेंका। चला, चला, चला। अरे बाबा। चलबा कि ना? चलबा कि ना, बताइ जा। चलबा कि ना? हाँ? चलबा कि ना? चल। हाँ? अरे बाबा, अब ना मारा। अब ना मारा, अब ना। अरे, अब ना मारा। चलबा कि ना? नहीं दादा, जब इतना तोहरे सब जिद करत है, तो चलब। तो चला, चला, वहाँ जौन बा, अपना तो हियाँ मजा लिया था। कपड़ा लत्ता ले, चला। चोरन के साथे में हमें हैरान हुआ, अकेला तरफ है। चला। देखा, तोहरे सब चला जा, हम आउब बाद में। ई कुल ना, ना, बाद में तो छोड़ा। हमरे सब कितना दुख मुसीबत सहन, कहाँ खाए पाएन, कहाँ मारा गए, तुहे तो इतना ही मारन, और मारित ना, बहुत जोर क्रोध लाग तब मारन भैया, और नहीं तो मारे ना मारे। सही लिहन काहे का, गाँव वाला ठहरे ना, दाग दी तब तीन दोनों जने के पेट पेट खतम होइ जाते हैं। देख लिया। अपन लड़के समझ के अच्छन के ताई मारन है। चला फिर देख लियो, चला। चला। ऐसन ऐसन संगोच कइले बा, बतावा ले, ये कैसा बा? चला दादा, लाई तो चल था, तोहरे सब पहुँच गया, तो चला आवत है। ना हम आइत वाइत ना। चला भाई, अरे बा, मेहररुआ तो जोरा है, चला आटा वही जात बा। बहुत परेशान बा भैया। चला फिर। नाही तो हमें कौन गर्ज लाग रही है, इतना इतना मुसीबत उठाए तोहरे जाती। चला दादा, हाँ। अब जौन बा लिया है तो लाया अपनी जान में। और सेठ हमरे कहे रहे कि जौन बा गोहूँ आज मशीन मंगवाई, गोहूँ कटवाई। अब सेठो से ना बताएन अपने, वैसे लिया लाया। अब बतावा का होए वही गोहूँ के। आवा भैया, पहुँच गया, आवा। चला दादा, चला। आवा। अरे पतोहिया। हाँ बाबा, आइ गया। चला भैया। हाँ भैया, चल। चल। ले आ। बैठा भैया। आइ गए। बैठा भैया। तम आंसू तो आइ गए। बैठा। बैठा। बैठा भैया। अरे बाबा। बैठा। बतावा, इनका बाबा कहाँ रहे, कहाँ पाया? अरे, इनके पीछे इतना परेशान भयन, हमरे सबन लात घूसा कुल मार खायन, लूट लीन कुल हमरे सबका, इनका हेरत हेरत हमें सोन परेशान होइ गए। तोहरे सोन ठीक रहे बाबा? का ठीक रहन, अब यह जान ला, ई 10 महीना होइ गए, काव काव जीव के ऊपर बीती बा, लेकिन अब वचन दइके गए रहन कि तो लइके चलब और नाहीं तो लौट के न चलब, यहीं रह जाब हमहू कि हमरे सबके रवैया है ये बा। यह प्रतिज्ञा किहन है, तब इनका पायन है, यह वह जगह पायन, आदत इनका एकदम बिगड़ चुकी रही। बतावा, तुम्हें 10 साल होइ गए, तुम्हें घर का याद ना आए? तो तुम्हें हमार ना याद आए? अरे याद ना आए हुअत तो बतावा, बाबा के जान लिया कि बाबा के कृपा रहा कि चला आया। चिट्ठी लिख के दियो हमें। अब बाबा से हम कहन आयन, मिनती किहन कि बाबा जहाँ रहत है जाए के देखते हैं उनका, हमरे का खोज के लइके तार मार गए तुम्हें, जब वह पता ठिकाना पर रहबे न किहा, तो पकड़ लिहा दूसरे सेठ किहा नौकरी। ई तो बा। हैं? ई तो बा। हम तार मार गए, चिट्ठी लिखवाई, हमरे सब पढ़े लिखे हइये ना, कहूँ से लिखवाए के लइके आवे, तो जब चिट्ठी छोड़ जाए, जवाबन मिले, हमरे सबसे कहे। यस बा, ये थोड़ी ज्यादा दिन होइ है, तो जब सेठ के लइके गए तो दूसर मनई रख ले रहे। तो हमें दूसरे सेठ के लगे जाए के पड़ा। तब कहाँ से पता तोहार लगबे करे, लेकिन तुहूँ कुछ बूझ विचार चाहिए। यस बात। हाँ? दादा, मिल गए तीन ठी लत्ता, वो जौन बा बाँस हमें बनाए ले अपन, वनही लूट के लावे, वनही जौन लइके आवे, वह मजा मारी है। चला ठीक बा। वही में हमार आदत गई बिगड़। सुने रहा दुल्हन, इनका आदत ये रही है, सुने रहा। इनका याद तो आवे, लेकिन दारू पे रही, वही झटक दी, हटाओ साले को। बतावा ले। अब यह बाबा चला, तुम्हें भगवान तोहार कुशल से तुम्हें रखें कि आप इन्हें लेके चला आए। अब ये राम चली। जवन बचन अब जौन बा, अब परदेस न जाब, अब तुमका यही जौन बा कमाए के खवाउब, बढ़िया बढ़िया से पहिराउब, घर दुआर पक्का बनवाउब। ई न जानी अब बहलपन है, अब बहलपन छोड़ के अच्छा मनई बनब और तुमका अच्छे से राखब। हाँ अब यही भैया, कहूँ, हाँ। यही धंधा कैला, कौनो धंधा बिजनेस चुमार के अब ना जा तू, अब ना इतना, कैसे बिगड़ इतना जाबा। हमरे दिमाग बा, हम दिमाग से कमाई लिए। अच्छा, ये भैया, हाँ। तू अब पानी पूरी के चौराहा दुकान कै लिया, कहूँ न जाया। नहीं दादा। हाँ। ट्रैक्टर लाओ। वो ठीक बा। ट्रैक्टर लाओ, हाँ, थ्रेसर वो ठीक लाओ, बा। वो जौन बा, अच्छा। हर एक चीज अच्छा करब भैया। हमारे जमाना चला था अच्छा भैया। दादा, बहुत किया हमारी ताए। जय राम जी। जय राम, जय राम। जय राम।